क्या सीन है, वाह, क्या सीन है! आपन बना लेले बानी, हम तोहरा प्रीतिया में दिल के दुनिया लुटा देले बानी। दीदी कहाँ चली गई? अरे भगवान, एतना बरस देथन, हउआ चलता, लेकिन हउआ जात कहाँ हो सरवा, लगत ना हो। अरे बाप रे, पहिले एक काम करी ने। अबे साले। हाथे में ले ले, चड्ढी पहिने है तब का, तब और गरमत रहा सरवा। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। हमरे सरवा रह गए बाटे, हमहू एक काम करे, हर बोलवाई के जोतवाई दे, तब सही रहे, नहीं तो ऐसे ही पड़ा रहे। देख के चला, आँखी फोड़ जिन चला, आँखी फोड़ चलत है। हाँ, हमही तो आन्हर है, ट्रेन हमही तो बना है ना। हाँ, ट्रेन बना हो, चाहे जो मन का तो बना, लेकिन देख के चला, हाँ, समझा? देख के चला। तोहरे वजह से दूसरे के नहीं दिक्कत हो जाओ ने। का हमरे वजह से दिक्कत भा रे तै की? ये बतावा, जब माँ बहनी पैसा नहीं करे, कैसे गंदी निगाह से देखत रहो? गंदी निगाह से देखत रहे? और का? कौन गंदी निगाह से हम देखत रहे रे? उ जैसे बकरिया खसियो फलावत रहा, वैसे में बहनी ना देखत रहा। अरे राम रे राम, ऐसन जनाता कि तो बोकरी ना है, तोरे बहनी फलावे लइके रहे, हम ऐसन बोलत हौ तू। जौने दिन में बहनी फलावे ले जाबे ना, तो नहीं हम फलाए दे, समझा? तबे कहत रहे कि एक नंबर बुढ़ो छिनरा बा, सही बा बुढ़ो छिनरा। एक चीज बताई दे हम तोहई सबके, जितना तोहर सबके गर्मी है ना, एक्कौ दिन ना लेके चल के उही ना, दोनों जने ठंडवाए दे, बताई देत हई हम। तोहके आवा हम वही ठंडवाए दे ना। अरे मम्मी रे, बाप रे, नहीं, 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 अरे नहीं भाई। तोहके बिना पैसा कितना दिन मांगत है, पैसा कितना दिन बाकी बा तोरी? हाँ, पैसा बाकी हो, पैसा जब हो तब लिही तय अपन, समझी? हाँ, तो ऐसे ना, ऐसे हम जब ना, तो ऐसे महू कहब, जब मरे हो तब देबै, समझ लिया? हरिया कहाँ जाबा? पहले पैसा दे तब जा, पहले पैसा पहले छोड़, हम जात रहे पैसवा आने, समझी? जब तई रास्ते में जतरा बनाई दी तो पैसा कहाँ से तोर मिले? अब हम जात ही घरे, समझी? पहले हमार पैसा दे जा। अरे मम्मी रे, बाप रे, नहीं, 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 अरे नहीं भाई। और अब आया पैसा हमार लेके आया, अब नहीं तो आए तो फिर आए बिहान। बिहान आए तो तोके बताए अच्छी तरह, भाग ला, भागत है। अरे बाप रे, हम सरवा घासौ छोल लिया है, कोयर बाल भय, पानी तक भर के लइके चली आए, बाकिर हमार दीदी अभे तक आई ना आई। कहीं उ छिनरा बुढ़वा हमरे दीदी के, अरे नहीं, नहीं, एक काम करत हई, चल के देख ही आइत है। गजोधर के लगे जाई का? बाकिर वो अगर कतौ गा हुइहीं तब। चली अच्छा देखी, अगर मिल जइहीं तब उन्हीं से कहि देब कि हमरे दीदी के खोज लियावा। गजोधर ही है। ए गजोधर, ए गजोधर जीजा, ए गजोधर जीजा। क्या नजारा है, क्या माल है यार। ये आंखें, ये चेहरा, बैगन। ये नूर, इंसान हो या परी हो तुम, कितनी फुर्सत से बनाया होगा तुम्हें बनाने वाले ने। रुको जरा, सबर करो। एहर आवा रच के। अले, हम थपना त ना देथत है ता। अबे साले। सपना ना, हकीकत बा। सोई के उठा है ना, यही से ऐसन लागता। अच्छा, तू हमले के यहाँ आऊ है? नहीं, का ई दूसरे के जगह है? नहीं, हमरा ही है। हाँ, तब तोहरे किहाँ आई है ना। अरे बाप रे, तब तू बताई तो ना आओ, तोहे बिना हम मुर्गा उर्गा बनवाए होइत अत्ता थे। अरे जीजा, तू मुर्गा के नाम मत ले, मुर्गा उर्गा हम खाइत पीत ना। उ का हो ना, कुछ जरूरी काम से हम तोहरे लगे आए रहे। तई बताई, यह तिदिया थुनाई बिना तोहार आवाज हमरे काने में आवे बिना त हम तो तड़फत रहित है। तू खाली बोला बस। पक्का कह देबा? अरे, वादा तलत है। देखा ए जीजा, हाँ? कहत है ना? हाँ। पक्का कह देबा ना? अरे पत्ता, हाँ, पत्ता कह देबा, बोला। बात ऐसन बा ना कि हमार दीदी, पता नहीं बताई कि ना बताई, करिहे कि ना करिहे, बोल देते। का दीदी? वो हमार दीदी ना, छिनरा बुढ़वा के नाम देते हैं। का छिनरा बुढ़वा? ऊ नाय, कहा थी ना हमार दीदी वहीं गई बा है, मतलब पता नाय कहाँ चली गई बा, चला जाबा रच के खोज गई बा का उनके। हाँ। तोहार दीदी? हमार दीदी देखा, अब तोहके हम सही बतावत ही जीजा। हमार दीदी घास छोलत रही, हमके बोलाएस, हमसे कहेस कि जो जौन छिनरा बुढ़वा ना हो, ओसे पैसा मांग लियाओ। अब काल गई रही ना, जान ला उ बुढ़वा हमके 1-1.5 घंटा तक बैठाए रहा अपने लगे। और कहा था कि रह जा, ऐसे कहा था सड़ुआइन रह, रह जा, तोहार पैसा हम देत है। कहा थी बुढ़ऊ, तोहे थलुआइन कहत रहा? हाँ। उ बुढ़वा? हाँ। बोली थाला। हम कहे ना कि हमार पैसा दे दे, तो उ कहा था कि तू तोहके पैसवा ही चाहे ना, तू चुपचाप बैठी रहा, जई जने बोकड़ी लेके आवत हैं, जब उनका बोकड़ी धनाई जाए, जई जने पैसा देंगे, तब तोहके हम पैसा देब। तोहे बैठ के दिखावत रहा धनावत की बोकलिया? हाँ। तो यही के नाते हम काल भाग आए ना, फिर ओकरे बाद हमार दीदी आज बुलाए के हमके कहा था कि तई जो पैसा मांग के लेके आओ, हम कहे हम ना जाब, तू जा। हमार दीदी कब्बे के गई बा जान ला जीजा, अबहे तक आए ना, हम एकदम परेशान होइ गए एकरे वजह से। तब हम सोचे कि एक खे गजोधरई जीजा ऐसन हैं कि जौन हमार मदद कर सकत हैं। उनके अलावा ई पूरे गांव में नेक दिल इंसान केहू हइये नाई बा है। इतना अच्छा इंसान कि जौन एक आखर पे सबकर काम कइ देत हैं। हाँ, सही कहा थे, लेकिन वो थिनला बुलवा थे, दल आदत होला थे, दानू। ठीक बा, कौनो बात नाई, ना जाबा तब कौनो बात नाई, ठीक बा। नाई, नाराज जिन हुआ तू। ए ताम तला ना, तू इही आराम कला, हम जात हई ने, देखत हई तहाँ है ना। पक्का ना? हाँ, हाँ, हाँ। लेकिन हमरे दीदी के खोज के तबई आया। हाँ, ठीक है, ठीक है। पक्का ना? हाँ, तू आराम कला तब ठीक बा, ठीक बा। और हाँ, आधा ले तब तोपल दिला यही थे ना, तो बीनते थाइल हो ना। ठीक बा, केहू बोले तो ना ना? हमला पेल हई। अच्छा, तब ठीक है, तब कौनो बात नहीं, तोड़ू सकी थे ना तब? हाँ, तोले लिए तू हिली है ना? ठीक बा। हाँ। लेकिन हमरे दीदी को खोज के तबई आया। हाँ, हम तुरंत आते हैं और तुरंत आवत है ना? ठीक बा, ठीक बा, जा। तू ही रहा तब तक ना? हाँ, ठीक बा, तू जा। हाँ, हाँ, आराम तला। ठीक बा। चला। हाँ? कहा थे दाई ततिया ले आई ता, तब तक थूत लई ही। अरे नाही जीजा, तू झूठे परेशान होत है। तू जा दन्न से आवा, तब तक हम दिक्कत तौनो ना होने तो है? कौनो ना, हम ही बैठ ए, थतिया दलत उलत ना हो ना? अरे नाही जीजा, हम बैठ के तोहार इंतजार करब, तू जा। चला तब ठीक है ना, हम तुरंत आवत है। ठीक बा। दाई। हाँ जा, जितने जल्दी जाबा उतने जल्दी आइबा। हाँ, दाई तब। हाँ ठीक बा, जा। दाई। देखा जीजा, अगर ना जाए के होए तो बताई दा, हम चली जाते। अच्छा, दात, दात। तू बैठी ला, हम दात। हाँ, ठीक बा, जा। दाई तब। हाँ, जा। हाँ, जा जल्दी। हाँ, दात, बैठी ला, तन तो हम बैठी रहा। बताओ ना। हाँ, ठीक बा, तू जा। और एक बात ई कहत है ना, हे पेलवा थे ना, थोड़ा दूली लहू नहीं, ते मत तूती है तलिया तलिया ना, तात लई है ना, कि तोहले दोल दोल तमला में ना, एत्ता तेत्ता धलता पलदा है ना। जैसे जीजा ना भगवान के दिहा हमरे दुई ठे आँख बा, जौने से हमके खूब तेज दिखात है, हम देख ले। तू जा हमरे दीदी के खोज आवा। जैसे बताए देत हई, पता तलब पीठ थताई दुहू। हम कौनी बेला के अपने दीदी के खोजत है, नाई मिलत, तोरे भरोसे आए, तू हमार दिल नहीं दा, ना, ना तोहार दिल ना तोलब, हम दांत तुरंत ले जाई ना। हाँ, हाँ, हाँ। एक ही बला टली, अब आराम से यहाँ आराम करब और जहीं हमरे दीदी खोज के लेके आई। अरे मोरे मैया रे मैया, ई हमार कवन मड़ैया गिराई दिहे। एक थून कोने, एक थून कोने, एक थून यहाँ, एक थून वहाँ। चारों थून, चार ओरी, बाप रे। पता न कवन नदी गाड़ा ना, ओकरे आँखिन धसा रहा मड़ैया मा, मड़ैया गिराए दिहेस। और एक तकिया यहाँ, एक तकिया वहाँ, मतलब कौनो लागत सुता रहन का? अपने माई बहिन ले ले सुता रहन, ये मड़ई बा के, मड़ई के कहा, मड़ई के अंदर सुता के, मड़ई के ऊपर आए सुता रहन। देखे होई ना तो ये गड़िया में ना दे डंडवा। मरे भी तो बतावा ला। और यहाँ हमें पता ही नहीं है, हमार मड़ई पूरा गिर गया, चारों थून चार ओरी हो गया बा। और ऊपर के कहा नीचे सब मड़ई सुता था, तो यहाँ ऊपर मड़ई के नहीं सुता हाथ गन मड़ई बिदा। और तकिया ऊपर धरा बा। और बारिश के मजा लेत रहा होइहैं न, काहे न सुती हैं? बारिश के मजा, नहीं तो पनिया और बरसे, गर्मी का एहसास न होई। यहाँ तो कूलर पंखा बा नाई, तो गर्मी लागत रहा होई ना, मेहर ले ले सुता रहा होइहैं। अब बतावा, ई पूरा हमार मड़ई गिराए के पूरा भेज ना नुकसान करे। और इसमें बारिश के सीजन I के बा, और रोज होई गए होए। अब एक को तकिया अगर कहाँ ए, आई तब। अबे साले। नमस्ते भौजी। डंडवा हम समझे रहा। अरे भौजी, है ये बाथवा ला ना, वो हम फाथी दे। तैथन मलैया गिलाइ दे हो। ई सुते बिदा। अरे भौजी, बला तूती है न हो, तूती। तूती ना, चूटी है। हाँ, उहे। हाँ। ई तहत लहे ना। हाँ। दादा, अब हम देथा, हम दात लहे अइथे, थिनला बुलवा ते धले, मतलब तोहे तोदत रहे तब बैठे। तू इही मिल जाओ, तरा धल, मतलब ऊ धले, धले, ए, भौजी, एक मिनट, एक मिनट। ई तहत लहे ना, ऊ तोहार बहिनी तोहे तोदत है। अबे साले। ऊ कहीं तो दैला। ऊ मत, ऊ त तहत है नोते, हमला धरा है नो, तोहार बहिनी। खोजत रही होई। हाँ? खोजत रही होई। हाँ, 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 उहे, उहे, तोहार बहिनी उहे हमले धलवा बैठी है, अमवा तला, दानू। ऊ तो उहे करे आई है। ऊ आए ते हमले लदा बैठी रही, त आए हमले दादी ती तोद लिया, मतलब ऊ अबे साले। का कहत है? हाँ, उहे, उहे, उहे। ठीक। तहाँ दा हे लियावा, त उहे हम आए हैं, तोहे हेले, ऊ हमले ना। ई बतावा। हाँ? सुने हैं हम कि तोहार बहिनी आए के नहीं, कौनो तोहके लियाए के, कि कौनो लवंड लियाए के यहीं सुती रहन का, हमें मड़ैया। का भौजी मजाक चलत हऊ, बतावत हऊ बुद्धि। तू कहाँ का मड़ैया के संग यहाँ भूत पलेत ओइथे धूमत है, यहाँ ते हदई ना आवत, तू बात चलत हऊ, धूमई ते आए। अच्छा, तब लागत में मड़ैया भूतवे परेतवे बैठ सुता रहन का। देखा तू तकिया हाउ, एक तकिया यहाँ, एक तकिया वहाँ। बाबू, तला, तला तुलंतई दानू, धले तो हल दीदी हमले पेले के लगे बैठी है अकेले, चला। लेकिन देखा पहले, तो हमें लागत है एक भूत है चुड़ैल लेके यहाँ सुता रहा हो और एक भूत चुड़ैल लेके वहाँ सुता रहा हो, तब दो तकिया है। ए भौजी, तला, तला, जल्दी तला, आवा, आवा। हमार तकियो ले तनी। नहीं भौजी, हम तकियो उकियो ना थुई। यहाँ तमाम थुए थे, भूत पकड़ लेथे, नहीं भौजी देता। तोहार दीदी हमले छुए भूत पकड़ ले। अंता, तोहार दीदी ना, हमले अमक तले हैं, तू आवा, हम तल थई। अरे सुनो भाई, सही में लागत भूत रहा, बाप रे। ए, ए, थलुआइन। हाँ? हम ददावत है। हाथ है, हाथ है, किसी जगह। ददावत है। ए, थलुआइन, ए, ए। ए हो, आए के बड़ा थुआ पाए हो, सुख पाए हो, सुते हो एकदम आराम से। ई बता, अपने घर जगह नहीं, जो आज दूसरे घर यहाँ आने तरह सुते हो, जो देखे कहे लागत है, गजोधर के चक्कर में बात अब आके है सुते बगल खटिया पे। केकरे चक्कर में? इनके जैसे मुंह बना के। जैसे भाई सोन के ना। अथ ए थलवाइन देथत हऊ, तू आऊ है देथत तोहले नाते हम दे नहीं तो दे। मतलब का करे? हो जाए। हाँ, हो जाए। हाँ, उहे, उहे, उहे। हेरे। उहे, उहे, हेरे। गलत दिन तब तो थलवाइन। देते ना, दे देता तोहले तहेब ना, ते ए दांतू दहा हाउ भूतवा ना लहतई। अले दवन हउ मलइयवा बगैतवा मा हउ दवन, भूतवा दहाँ लहाथिन। हाँ, हाँ, उही तोहार बहिन। रहते, भूत ना रहते। अले वहाँ के जने पकड़ान रहे, समझा? तू थ ना, ए, अथ थलुआइन देता वही भूत लहाथिन ना। थप दानत पुला दाँव उही है ना। हाँ, हमार मड़ई हो, हमें ना पता हो। तोके पता हो, तोहार मड़ई हो, तोहार के दाँत तहाँ देता तोहार मलइया उ खली रही दानू थलुआइन एकदम दिल ते ऐथे थूत दे मलइया। अरे तो कौनो कौनो गिराए दे होई ना हाँ, डिग्गा। कौनो गिराए दे। हाँ, तो वह मान लो देखे होत ना, तो यह गड़िया में ना कैसे ऐंठ के निकाल ले जैसे। देथा अथा थलवाइन, तू ही तहु है ना, दा हमले दीदी तो, मतलब, तू थो दे। हेल लिया। हाँ, हेल लिया वा। तू है दा, देथा बोलाए ते लइते आए हैं, तौने पे हमें दातत है। का हम लड़का रहे का, का तो पियो रहे के हेराई गे रहे के घरे जाए के? अरे नाही दीदी, देखा हम घास छोले, घास छोले के बाद कोयर बाले, कोयर बाले के बाद गए उहाँ घरे से पानी भर के लइके आए, पानी भर के लइके आए, कुछ टाइम बैठ के सोचे कि हम इतना काम कई रहे। सोचत रही? इहे तोहरे बारे में कि हमरे बारे में का सोचत रही? कि इहे दीदी कौनी बेला गई बा, अभी तक आई काहे के ना आई। अच्छा। त हमार दिमाग उल्टा थोड़ा चले लगा, हमके उ छिनरा बुढ़वा के भरोसा ना आए बा। जैसे हम तोहरे ऊपर ना कहती, जैसे वो कहत है। हाँ, तो छिनरा बुढ़वा के ना, जौन बकरी और खसी फलावत है ना, और लड़की के देखत है, मेहरारू देखत है ना, उनके हम खुदाई फलाए दे। ए थलवाइन, पूछा तैथी ये फलाए दई है। के गड़िया ये मार के गोदी ऐसे फलाए दे। कहा तो फलाए दे, फलाए दे, खाए दे। नहीं लाए दे, तू अपन दो दिन लेके दा, तू अपने थैली तू फलाऊ, दा तू, ए, अपने थलवाइन। थैली के? हाँ। छेड़ी के, छेड़ी के। छेड़ खसी से फरा था, खसी से। थलवाइन तो हाल दीदी लादत पदला गहिन, भूख ना धइले, तार नहीं धइले, लियाई दा। हमें ना धइले। उनके चक्कर में हमहू पिटाई जात हई। का कैसे सट के बैठी है? ए, थोड़ा दूरी बैठा जीजा तू। हाँ, कजनी का सट के बैठा है। नहाते नायक महीना है, पता होता कि? अच्छा, अच्छा। हमले धले थमल थेबुल है, हम लोग नहाई आज नहाए, हाँ? और ता? नहाई तब आई है। हाँ, तोर घर वाले ने से कहत ना कि एक महीने नाय नहाते। ए जीजा, लेकिन कैसन तू महकत है नहाए है त? नाय थमधत हऊ। जब भूते वाला एलियम दे हम लाता तो ओन्हने ना पाद ओद दे होइए तब नहाते ही काहे से हमर ना, हम देख, हमार ना गन्हाता। हमार ना गन्हाता, तोहरे गन्हाता। दात है, देथा तोहले दीदी तो मतलब हेल लियाए, हेल ते लियाए है, अब लियाए थे दातू ना। ठीक बा। उ हमें लिया जा, हम ओकर लिया जा। मतलब उ है। उ है, तू हमें लिया चला या हम तोहके लिया और इनके चक्कर में पड़ा करे, जिनके घरे आओ के, जिनसे बोला करे, एक नंबर छिनरा बनाई रहू है। अरे दीदी, हम आवत रहे तोहके हेरे देखानिन, त हमके एक काम करा, तू जाबा त ज्यादा ठीक रहे, काहे कि तू लड़किया है या बुढ़वा देखे त तू कहाँ छे हो मत। ए फलुआन, इन्हें बतिया बताई देई ता तू। कौन बतिया? उहे दवन तो है, हम थमो थमो तो थी आई तोली तोली। नहीं जीजा, मत बता। और कैसे ओसे कौन बात बा जोन ओसे बतिया था, हमसे ना ओ, कहा कुछ जाए। नहीं दीदी। हमसे ना कहा जाए। ओ, ऐसे हमसे ना कहा जाए। कुछ नहीं, वो कहा थे तोहार दीदी बहुत अच्छी है ना, तू यहाँ से लिया के चली जा। हाँ, चल दीदी, हम चले चली। तू जा, चल, चल, तुरंत चल। ठीक, ना फिर हम तुझसे चल, कबो बोलबो न करबे, ना मिले आए। नहीं, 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 ठीक, ठीक। अब पहले जाके ना, जोन चड्ढी पहने है, फटा है, ओके जाके बदल दे। चड्ढा फटा पहने हा। ए, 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 थलवाए। का बा? यहाँ आवा। ई तो हाथे अपने, हाँ, दीदी ते लियाई थे दा, फैलाओ मिला बिना ना। मिले। ऊ त काम रहा था। थलवाए, ए ना लियाई थे दा तू। ए तान ऊ त काम रहा, तोहरे इहाँ लिया चली आए तो हो उल्टा सीधा बोला थे। हाँ। ए, चल दीदी, हम सब चली। ना, तू ही कहाँ मिले बिदा? हाँ, तो हम का बोला था? मिले बदे, मिले बदे, तो हम मिले आए, आ? बड़ा आया था। मिले। ए दीदी, ए दीदी, जाए दे, जाए दे, हम सब चली। हाँ, चल थे। बताया जिन कबो दीदी के। ठीक बा, चल। लखत का, लखत है, लखत है। कौनो के जने पहले फाड़ दे बौरो। तब लखवा था। थलवा, ई त उहै कहानी होइत, देतल भलाई तला, उहै आवे दाल में। मतलब तू उल्टा दांत दाए, लेकिन थूतल मनावे, उनतल उहै थलुआइन न लही होती न, त इनतल हम थैवई फाल देई। लेकिन थलुआइन तहे मालूम है, लेकिन तही न आई है मिले बिना हमके। अब बुन्नी पलई लग तलथई हमहू धले ओली। अब हम तातले हैं। अब देखे वाले मतलब बताइए, वीडियो कैसा लगा, लाइक, अच्छा, खत्म हो गया? और का, अब तू अब तक सीन में जियत है। अच्छा भैया लोग, खत्म हो गया वीडियो। और वीडियो कैसा रहा कमेंट करके जरूर बताओ जा। और लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर कर जा। और कौन सा पार्ट अच्छा रहा जरूर कमेंट मतलब इतने बड़े सीन में कौन सीन सबसे ज्यादा अच्छा लगा, कमेंट करके जरूर बताया। हाँ, जरूर, और ज्यादा से ज्यादा शेयर करा जाए, ठीक है? Bye bye. हम तोहरा पिरितिया में दिल के दुनिया लुटा देले बानी।